देख, देख रे, वहीं देख, मोटकी बहुत काटत बा वहीं। और देखत त हइली अम्मा, और कहूँ देखत हइली? तोहरे मुड़वन तकत हइली। अम्मा, जब तू गइल रहलू ना कहूँ घूमे टहरे, अब शिकायत लगावे खातिर उपाय लगौली बिया मोटकी। हाँ, तो का भइल रहल मोटका? अरे अम्मा, नाई जानेलू, तू गइल रहलू कहूँ घूमे, ललकी दखिनहिया निकरल रहनी मार्केट करे। देखले रे दखिनहिया, देखत हइली, ऐसे आग लगावे ले ई मोटकी। उ कहाँ गइल रहनी दुनहुन, का लावे? का जानी अम्मा, हमसे कुल बतौली ना है, देखाबो ना कइली कि का लेके आइली नी है। हम्मे लगत बा कुछ नीके चीज लेके आइली नी है। ले आइल होइहैं, के जाने कुलिहिन के क्रीम पाउडर घटल रहल होई, चाहे कपड़ा लत्ता आने गइल रहली होइहैं। अरे तो का हो गइल, चली गइलिन, जाए दा, का करे के बा, तोहरो ना होखे जा, तुहूँ ले ले आवा। हमार बुढ़िया ना बहुत नीक बाय, लेकिन का करबा भैया, देखत हइला ई मोटकी चढ़ा चढ़ा के रद्द कइले रहेले। हम्मे पैसा मिलबे नाय करला, कहाँ से जाई अम्मा लेके आई? देबे ना करेलेन झिनकुआ के बप्पा हमके पैसा वैसा। अम्मा, उन्हन के कपड़ा उपड़ा ना लेके आइलिनी है, हमके लागत बा ना बेगवा में कुछ भर के लेके आइल रहलिनी। तब तो कुल रखले होइहैं लेके आई के नहीं पेटिया वटिया में। हाँ, बुढ़ियो रखले अटी, ले लिहा मन कही बुढ़ंचा। देखी ले दखिनही, देखी ले, ऐसे ही करेली मोटकी, तबे चढ़ेलिन अम्मा, नहीं तो चढ़ेली नहीं, अगर ई ना चढ़ावत तो। अम्मा हो, कहा त पेटिया एक दिन खोल ओल के लेके आई, देखी का रखले रहलिनी है कुल, वही परसवा में है होई। अरे मोटका, का केहू के पेटी खोले ओले जात हऊ? लैले होखिहैं कुछ, रहे दा, ले आवे दा। नाई अम्मा, हमरे रह नाई जाता, हम लेके आई, बिना खोले रहब नाई इनके लोगन के पेटी। देख लेई का का लेके आइलिनी है ललका जीजी। चुप रहो रे दखिनही, चुप रहो, धीरे बोल धीरे, नाई सुन लिया ई मोटकी, बतिया लेवे दे, जवन जवन बतियावत होखिन कुल। अरे हमरो सुनबू? का कहत हई, बोल। पेटिया में से चला हटा देवल जाई आपन झुमकिया, मंगलसूतवा, का बोलाला, उ, अरे अंगूठिया। लेकिन त हटा के लेके जाबू कहाँ? इहो बतिया सही कहलू, कहाँ लेके जाइल जाए हमन के? एक्के जुगाड़ बा दखिनही, जान ला। उ कवन जुगाड़ होखे जिज्जी, हम ना जानली। चलल जाई हमन के अपने अम्मा किहें, धे आवल जाई कुल चीजिया वहीं। ऐसे पहिले कि मोटकी चोरा के देखा दे मोटकी बुढ़िया के, ठीक बा? सही कहत हइलू। तब चला बिहान प्लान बनावल जाए। अम्मा कुछ बतौलू ना, कहा तो देखी पेटिया में का रखले अटिन कुल। देख ले मोटकी, तोर मन कहता तो देख के बताओ कि का का रखले अटिन। सही कहलू अम्मा, सही कहलू। अब्बे देखा तानी, रुक। चला मोटका, तू जब तक देखे जाबू तब तक हमने चोरवा के निकल लेबन नैहरे। लेकिन अम्मा, अबहीं तक कुल घरे ही होखिहैं, रूमवे में रहलिनी है कुल अपने अपने। रहे दिहल जाए अबहिन, जब इन्हन के कहूँ चली जइहैं, ओकरे बाद में चेक कई के तुहके देखा देबे। चला मोटको, तू होशियार बाड़ू, तो तू से होशियार हमहू बाड़ी। ललका जीजी, 9 2 11 होला अबहीं से, नहीं तो पता चली कि मोटकी देखा देई, जब वहाँ से लेके आवल जाई नैहरे से, यहाँ से लेके चलल जाई, वहाँ से लेके जब आवल जाई, कह दियल जाई, हमन के भैया देलन है, कुछ कह नहीं पइहैं। चलो दखिनही चल, सामान उमान पैक कई के धई ले बेगे में, और बेगे में बीचे में रखिहा, नहीं तो चेक करे लगी मोटकी, तो कहूँ नहीं करी, तो कही कि कहाँ लेके जाती हटू। अभागा अम्मा, अखिए पिराए लगाला हमरे। चला जीजी, चला, निकरी ला यहाँ से, नहीं तो पता चली मोटकी आज शुरुआत कई देई कहूँ। भैया बाबू, वीडियो पसंद आइल होखी आप लोगन के तो प्लीज चैनलवा के सब्सक्राइब और लाइक जरूर करल जाई आप लोग।